अरे प्रधान जी, 4.5 साल बीत गा, 6 महीना प्रधानी बचा है, कुछ कइ डारा जाए। हाँ, तो बताओ, बताओ जौन हिसाब से चला जाए, क्षेत्र में कुछ स्थापन करा जाए। अरे प्रधान जी, अपने लिए तो सब कुछ किया, घर बनवाया, गाड़ी लाया, हर चीज किया, वही जनता के लिए का किया? हाँ भाई, 4 साल तो बीत गया, हम लोग आपन सब कुछ करें, लेकिन जनता के बारे में कुछ नहीं सोचा का, सारा पैसा बजट के तो खाई गए। तो कुछ बताओ आगे का करा जाए। प्रधान जी, घर घर चला जाए, फिर से सबसे मांगा जाए वोट वोट सबसे। हाँ भैया, हमरो यही मन कहा था कि 4 साल तो वैसे हम लोग कुछ नहीं कर पाए हैं, तो थोड़ा 1 साल बचा है, थोड़ा अपन क्षेत्र में चल के लोगन से मिलके उनका रुपया सुपया दारू सारू लोग बांट के कोनो दिन मनावा जाए, फिर अपने सपोर्ट में लावा जाए उनका, उनके वोटवा नहीं लेके हमें दोबारा कहूँ। हाँ प्रधान जी, कपड़ा वपड़ा पहने चला जाए। हाँ भैया, चल। प्रधान जी, चला जाए, कपड़ा वपड़ा पहन के। हाँ चलो, निकला जाए अपन क्षेत्र में। चलो प्रधान जी, अब की दिखाई दे के गाँव वाले। हाँ, चलो। का रे मुंसिया, तो सुबेरे सुबेरे नसाई गए है कि छतुरिया सीधा पकड़े तो उल्टे पकड़ के बैठे है ते? अरे प्रधान जी, जल्दी जल्दी में भूल गए ना। हाँ, सीधा करो जल्दी से। चलो। चलो प्रधान जी। जन जन की है यही पुकार, प्रधान जी हमारे अब की बार। जब तक सूरज चांद रहेगा, प्रधान जी का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी, वहाँ मैकूलाल चाचा बैठा है, उन्हीं के यहाँ चला जाए, वोट मांगा जाए पहले। हाँ, चलो। प्रधान जी, बैठो। ठीक है मैकूलाल भैया। मैकूलाल चाचा, हमें ना कहे, बैठ गए हैं। तहार कौन औकात है बैठे के? जहाँ औकात खड़ा रहो। तो मैकूलाल भैया, और बताओ, हाल चाल सब ठीक है? हाँ, सब ठीक है प्रधान, अपने बताओ। अरे, इलेक्शनवा नेराइ गा, जान तो नहीं पायो है, 4 साल बीत गया, 1 साल बचा है, तो हम सोचें थोड़ा जनतन से अपने मिली, फिर इलेक्शन आवत है, थोड़ा फिर सपोर्ट करो कि ताकि हम फिर प्रधान बन जाई, तोरे लोगन सेवा में यहाँ रही। तब 4 साल कहाँ रहे प्रधान, कुछ काम करे है? अरे मैकूलाल चाचा, जौन कहा था प्रधान, प्रधान बहुत काम किए। मैकूलाल चाचा गिरा देते तो उल्ट पुल्ट जइहैं, प्रधान जी बहुत काम किए नहीं। 4 साल में प्रधान जी गाड़ी लीन ही, 4 साल में घर बंगला बना के चमकवाई दीन ही। प्रधान जी 4 साल में पूरा खेत खरीद डारी ही। तो प्रधान जी का हल्का में लेते हो, प्रधान जी 4 साल में चाप बहाई दीन पूरा। हमरे खातिर करिन ही इतना काम, आपन करिन ही, आपन चमकाइन ही घर बंगला सब गाड़ी लाया, हमरे खातिर का करिन ही? 4 साल बीत गया प्रधान, कहो रहा कि इंदिरा आवास देवाई देब, कॉलोनी देवाई देब, और घर भरे कहीं विधवा पेंशन कहो रहा बनवाई देब, और लैट्रिन के तो कौनो बात ही नहीं, लैट्रिन खाई गयो। अरे मैकूलाल चाचा, तो पगलाए तो नाहीं गए हो? प्रधान हमरे लैट्रिन के पैसा खाए गए हैं, लैट्रिन नाहीं खाए गए हैं। मुंशी, हम वही कहना, तोरे समझे में खाली फॉल्ट होइगा है। चल ठीक है मैकूलाल चाचा, हमरे समझे में गलत होइगा हुई। हम प्रधान तुका वोट वोट ना देबे, तू जाओ हमरे द्वारा, उठो। मुंशी, निकाल देसी एक बोतल। हेलो प्रधान जी। ले भैया, एंजॉय करो। प्रधान जी, तुही को वोट देबे। प्रधान जी, अपनो के देबे और घरा भरे के देबे। चलो, चलो, वोटो मंगवाए। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा, प्रधान जी का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, प्रधान जी का नाम रहेगा। मुंशी, देखो, ई ढेलवा बैठा है हुआँ। ई ढेलवे साहब बैठा है प्रधान जी। दाएं और बाएं के हिले तो लागे बेटर, दाएं और बाएं के हिले। ई ढेलवा के बड़े वोट है मुंशी, चलो। हाँ, चलो, देखा जाए, ढेलई से कुछ बातचीत करा जाए। चलो। ढेलई भैया, राम राम। राम राम प्रधान जी, राम राम, राम राम। और बढ़िया है? हाँ, बढ़िया प्रधान जी, बैठो, बैठो। हाँ, बैठे थे। बैठ जाई? नहीं, तू बैठो ना भैया, तू बैठो, खड़ा रहो, आप पीछे हो जाओ। भैया, हम बैठ जाई? तार औकात कसके भरे ढेलई कहा के है? चल इधर खड़ा हो, प्रधान जी के घाम लागे से तुम्हें देखात ना है, चुपचाप खड़ा रहो ढेलई। तो आओ प्रधान जी, का हाल चाल है? ठीक है ढेलई भैया, 4 साल बीत गया रहा तो हम सोचन कि चली जौन है अपने गाँव में कुछ जनतन से मिली। अच्छा। इलेक्शनवा फिर तो नेराइगा है। अच्छा। हाँ, एकदम करीबन आइगा है इलेक्शनवा। तो कहा बताओ, खातिरदारी वारी करी? नहीं, प्रधान के खातिरदारी वारी ना करो भैया, प्रधान जी के बस ऐसे आशीर्वाद बनाए रहो। अच्छा, अच्छा। तो अपन वोट वोट के चक्कर है कुछ, हम वही के आपसे मदद चाहित है। अच्छा, यानी कि वोट मांगे आए हो? तब 4 साल बीत गया, थोड़ा जानते हो बिजनेस हमारा बहुत लंबा तो चलत है, कुल हमारा लखनऊ से दिल्ली तक। अच्छा। तो आए नहीं पाएन 4 साल, तो अब थोड़ा लकचाइगा तो हम सोचे कि चली थोड़ा बातचीत करी कोनो मेर के, तुहें लोगन कोनो मनाई जनाई थे, तमाम जने रिसियान बैठा है, तुहू तो ना रिसियान हो। तो रिसियान काहे ना रहब भैया, जब सब गाँव वाले रिसियान है तो हमहू वही गाँव में यहाँ रहिथन, कहूँ अलग ना रहिथन। अभी जौन कहत हो कि बड़ा बड़ा काम करे हन, 4 साल होइगा मिले ना आए हो, यक्को जनता से गाँव भरे में यहाँ तू मिले हो तो बताओ। नाही, अरे ढेलई भैया, वैसे तू नाराज हो, तमाम जनतन से मिलन है, तमाम जन के अपन सेवा सत्कार जौन हमरे लायक रहा, जौन मदद करन है, और वही खातिर तोहरो आज आयन है, तोहरो कुछ ना कुछ मदद करबे हम। अच्छा। हाँ। तो 4 साल बीत गया, सबसे मिले तो हमहू से तो मिले के चाहिए। हाँ, तो मिलन तो आज या आयन तो भैया, जौन हमसे गलती होइगा, अका थोड़ा अपन हटाओ अका, और ले यार, तोहरे लिए हम कुछ व्यवस्था लायन है अपन। अरे, का लाए हो प्रधान? सभे जौन है कागज के नोट देते हैं, आज हम तोहे सोने के सिक्का लेके आयन है। देखी प्रधान जी। हाँ, यका ले रखो और रख ले यका, अपन हमार कुछ सपोर्ट करो। अच्छा। हाँ। तो ई सोनवे के होए प्रधान जी? हाँ, सोनवे के होए। तब तो मजा आई जाई। तब तो तोहरे साथे रहब प्रधान जी, तोहरे लिए तो हम हमेशा खड़ा रहबे। पूरा गांव के वोट तुम्हें दवाई दे। प्रधान जी जिंदाबाद। जिंदाबाद। देखी प्रधान जी सोने के सिक्का देनी, मार लेकिन हमार लागत है जीवन खुश हो जाई। देखी धरिया भाई, अरे ये तो 5-5 और 10-10 के सिक्का है। अरे अच्छा चलो कोई बात नहीं, कम से कम अतना मिला, पवैया तो मिली यार। एक दिन पे एक जुगाड़ तो होइगा। चलो एक कुर्ता में रख ली, लड़के वड़के ना चुराए लिए कहूँ। अरे ढेलई भैया, टेंशन वेंशन ना लियो भाई, 1 साल के टाइम बचा है, बहुत समय है। ये तहार घर कुरिया हम सब बनवा के चमकाई देबे। सही कहा तो प्रधान। हाँ, और 1 साल में ना इतना काम कर देबे, चाप बहाई देबे एकदम से हम। अरे प्रधान, हम तो तुम्हें बहुत बेकार आदमी समझते हैं, लेकिन तू तो हमार दिल खुश कर दिया प्रधान। तोहरे लिए तो अब जवन कहियो जवन कर डारब। चलो ढेलई भैया, कुछ गाँव वाले से थोड़ा और हमार मुलाकात करवाओ, सबसे मिलवाओ हमें। हाँ, तो गाँव हमार बहुत परिचय है, पूरे गाँव के तुम्हें देवे प्रधान जी, टेंशन ना लियो। तो चलो। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। कि भूल गइलु जान ऊ पियवा के पाई के, त धो देहलु लब सब डब से नहाई के। अरे मुंशी, देखो नादा वादा कोनो झारत है, घपचुआ हो बैठा है। हाँ प्रधान जी, घपचुआ हो, चलो देखा जाए, मिला हाँ, जाए चलो उनसे। देखा जाए। घपाचू भैया, राम राम। राम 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 प्रधान जी, राम राम राम। अरे जनते हो इलेक्शन नेरान है, वही पता तो है। वही के हिसाब से हम आयन है, वोट वोट के चक्कर है कुछ। हाँ। तो कुछ सपोर्ट करो हमारा इलेक्शन में यहाँ सपोर्ट? की। वोट वोट ना देब, ये रास्ता पकड़ लो, सीधे घरे जाओ, वोट वोट ना देबे, जाओ। अरे नाही घपाचू भैया, हम व्यवस्था पूरा अरे एक बार प्रधान कह देन जा, जाओ अपने घरे तो जाओ, वोट वोट ना देब, जाओ यहाँ से। मुंशी, निकालो अपन जादू। अरे बाप रे, लिगा, तो पैसा वाला। चलित है, आज मिल गया पैसा वाला, दो तीन रोज बाद हो। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चार चौवन्नी घोड़े पे। प्रधान जी घोड़े पर। अरे घपचुआ, ई बताओ, हाँ, प्रधान जी, बोलो। हमहिन एक बोतल तो दारू दिया कि हमार कुछ मदद करिए, तो हमहिन का गरियावे लागे सब। अरे मिला। प्रधान जी, नशाल में सब कुछ सही जात है, तो इनका उठवा देब हम। हाँ, ठीक है, ठीक है, कोई बात ना है। हाँ। चलो, अपन एंजॉय करो। चलो, और थोड़ा गाँव में जाओ तो हमार नाम चर्चा करो जरूर। तोहार वोट पूरा गाँव भरे में। वोट वोट हमहिन का दिवायो। ठीक है प्रधान जी, चलो। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। प्रधान जी का नाम रहेगा। तो हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग? हेलो दोस्तों, राम राम। आप लोग के इस चैनल में स्वागत है। तो दोस्तों, ये हमारा जो है वीडियो प्रधानी के ऊपर था, जो कि आज अगर देखा जाए तो लगभग होता यही है हर जगह पर। तो अगर आप लोगों को ये वीडियो हमारा पसंद आए तो कृपया अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें दोस्तों। और अपने दोस्तों के पास शेयर करना बिल्कुल ना भूलें। तब तक के लिए धन्यवाद। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद। जय हिंद, जय भारत।